जियरा कचाई गइल बा बाबू बहिनी, अब कैसे आप लोगों से बताई हम। उ जौन हमार नंदिया ही, चार चार ठो पाँच पाँच ठो गधेरा लेके जो आए बाटी हमरे कपारे पे, और जौन हमरे देवरानी लोग हिन, हाँ, हाँ, उहे ललका दखिनहा जौन है, उनके लोग अभी तक टर्र मार के सोई ही। अरे अब का बताई दादा, हमार तो जिंदगी तबाह हो गए। ई आवा बा और उनके थरिया भर भर खियावो। अब देखा ही है, कुकरे में भात नाय होत रहा, तब हंडा चढ़ाएन है भात बनावे के, लेकिन हंडवा में भातवा बनाए हैं तो यहो कम पड़ी। अब भैया बहिनी लोग, एक बटुला दाल बनाए बाटे। अब का बताई, इतना जीव कचाए गए बा हमार कि अब्बे घरा छोड़ के जाए के मना कहत है, लेकिन कहाँ जाब, कोनो ठिकानो तो नाहीं है। और कहीं एक बनवारी हिन, उ हमरे खातिर घर ले लेता कहीं, तो जाके रहा जात हमरे वहीं सब आराम से। लेकिन नाही, बनवारी माई हो, माई हो करिहें। ज्यादा करे दे इनका माई हो, माई हो। माई जब एक दिन स्वर्ग चले जइहें ना, तब हम देखब इनका माई हो। मने हमार बड़की भौजैया अकेले खाना बनावत हैं, और वह दोनों जनी कहाँ हैं, ना दिखाई पड़त हैं दादा। भौजी, हे बड़की भौजी, का भया हो, कहाँ इतना गुस्साइन हो? कुछ ना भया हो बहिनी, ये अकेले बैठ के खाना बनावत रहन तो बड़बड़ात रहे अपने में। का भय, कोनो बात है का? कुछ चाही वाही? तू यहीं अकेले बैठ के खाना बना और वहाँ ललका दखिनहा चाट पकौड़ी समोसा मंगा के बैठ के चाटत ही और बोलत रही, "बनावे दे बड़की जीजी के खाना अकेले अकेले, हमन के का जात है?" तू झूठ बोलत बाटू ने, अगर झूठ बोलत होबू तो तोहरे मांगे के एको बार बचे नाई देब, कुल नोच ढारब। हम झूठ नाई बोलत है बड़की भौजी, जो देख लो अपनी आँखी से, जब अपनी आँखी से देखबू तब समझ में आई कि हम झूठ बोलत है कि सही बोलत ही। अगर तोहार बात सही निकरा तो आज ललका दखिनहा के खैर नाहीं, और वो दोनों जनी के झोटा उकार उकार के न मारेन तो हमार नाम मोटका नाहीं। वनका लोग के हम गुलाम होई, यही अकेले बना बना के हम उन लोगों का खियाई? रुक जाओ, आज वो दोनों जनी लोग के हमसे कोई बचा ले तब जानी। फंसा देन मोटका भौजी के, अब कचुम्बर निकली ललका दखिनहा भौजी के। चलो देखा जाए। हाँ दखिनहा, हाँ, वही खजुआत बाटे। लगत बाटे कि सलोनिया का बप्पा के ढिलौआ हमरे मुड़वा में चला आयन। तनी हेर देते बहिनी। ललका जीजी, लेकिन तोरे मुड़े में एको ढीलो दिखात नाई बाटिन, तो का हेर दे, हेर दे लगाए बाटू? चलो काम धाम कुछ कर लिया जाए। देखियो माई, बस जरत आग में तनी भर घिउ डाल दिहन। अब देखो मोटका भौजी आग बबूला भय बाटे गुस्सा से। अब देखो हमार कमाल। इन्हने भतार काटन के बहु आपस में पटत रहा, वो हमार बहन, वो हमार बहन, वो हमार बहन। इन्हन का लड़त देख हमें बहुत दिन बीत गया। आज लड़तीन तो बहुत मजा आ जात। दखिनाही, का करत बाटू हो? हे तू नाही, का मुड़वा हमार से आवत हऊ? अरे ललका जीजी, जब कुछ मिली तब तो हेरब। चलो खाब वो बना लेवा जाए। बड़की जीजी वहीं परेशान होवत होइहैं अकेले अकेले। अरे दखिनाही, तेहू बाटे रे, आज अकेले बड़की जीजी खाना बनइहैं तो मर थोड़े न जइहैं। बनावे दे अकेले वहीं, रोज तो हमने बनाए थे, रोज उनका बैठ के खवाए थे तो एक दिन वो ना बना के खवा पइहैं। देखो माई, देखो अपने बिटिया के कमाल। अब मोटका भौजी ललका भौजी के झोटा उखाड़ के मरिहैं। मने रोज हमने चूल्ही के लगे बनाइत है, ठंडी गर्मी में जरित मरित है, लेकिन बड़की जीजी कबो तो नाहीं हमन का हाल चाल पूछी कि रह दे रे तोहने दोनों मिला, हम ही बना लेब खनवा। आज समझेन, आज समझेन ललका भतार काटी कि तू कितना पानी में बाटू। तू नागिन हो, जो काट लेबू केहू के तो पानी नाहीं मांगी फिर। बड़की जीजी तोहर गुलाम हो, तोहे बना बना खवइहैं। भतार काटो, तू हमसे खाना बनवाइबू? अरे बड़की जीजी छोड़ दियो, हमें ना मारो, हमार कौन गलती है? रोज हम बना बना के खवाई थे तब नहीं, एक दिन तुहे बनाए पड़ा तो बहुत भारी पड़ गए। अरे हाय देखो, भतार काटो, तू हमें रोज बना बना खवावत हो, हमें बैठा के खवावत हो तू। देखी तो है, रोज जुल्फी झाड़ के हर बार घूमत हो, ताकत हो, मनइन पे लाइन मारत हो, गौवा के एको मरद जो बाकी न होए, जन तू छोड़े हो। ई गोरहर का चमवा नाई काम में आई, ई जो गोरहर गोरहर गाल लेके चिकनी बन के घूमत फिरत हो। लथेरा बाजे ही माटी में तू है। चलो बिटिया चलो, तनी आगे में और घी डाला जाए हमने के, चलो। और तू भतार काटे घुघटारो, तू नाई हमार संगरी दिहु, तू आके ललकी के ढीलो हेरत हो। बड़की जीजी, हम तो दोनों जने के जोरी से रहत ही, तो हमें काहे मारत हो? हाँ, हाँ, छोड़, छोड़, छोड़ दोनों के, छोड़। काहे दोनों के मारत है? देख तो, खेव, खेव सूज गए दोनों के। हाँ, हाँ, छोड़, बड़की जीजी, छोड़, छोड़, मारत हो गए दादा। रोकत रहे, तुम्हें लगे आ रही है कि बची है। अरे मरे चाहे बचे, अगर तुम दोनों जने बीच में कूदो ना, तो छोड़ब नहीं। यही के मारो बड़की जीजी, यही के मारो, यही हमें रोकत रही तोहरे लगे आवे से हमें। हम कहत रहे कि चलो बड़की जीजी के लगे खपवा बनवा लें, लेकिन कहा कि एक दिन कुछ हो जाई। मने लागत है कि आज मोटकी ललकी के मारी के छोड़ी। चल बिटिया चल, हमने के भाग चल, नहीं तो एकरे बाद हमने के लकड़ी लगाई।